बहू रानी बजारे गई रही, अबहीं लौट के ना आई। केतनी देर बजार करती हैं आज। बाजत आवै घुंघरू नचत आवै, शीतले हो बोलत आवै ना। मैया आपन जय जयकरवा हो बोलत आवै ना। बाजत आवै घुंघरू नचत आवै, शीतले हो बोलत आवै ना। दुर्गे आपन जय जयकरवा हो बोलत आवै ना। छोटी मोटी शीतले गजब नीक लागै है, घुंघरुआ पहिने नाय। मैया नाचे मोरे अंगनवा हो, घुंघरुआ पहिने नाय। छोटी मोटी शीतले हो गजब नीक लागै है, घुंघरुआ पहिने नाय। मैया नाचे मोरे अंगनवा हो, घुंघरुआ पहिने नाय। अम्मा, ए अम्मा। का पतोहिया, आइ गए बजरिया से? हाँ सासू जी, आइ गयन। ई कावा लइके आए हउ दुलहिन? ए अम्मा, बजरिया से दू ठो साड़ी खरीद के लाए है, एक ठो अपनी ताय, एक ठो बिट्टी के ताय। अच्छा, वाह दुलहिन, बहुत अच्छा किहू, जौन बिट्टी के ताय साड़ी खरीद लायू। इहे ललकी साड़िया महंगी देखात बा, इहे वाली हम अपने बिटियावा के देवाई दी। ए दुलहिन, हे इहे ललकी साड़िया हमरे बिटियावा के दई दिहु, अउर तू गुलाबकी लई लिया। काहे से ना दुलहिन, गुलाबी साड़ी तोहरे ऊपर बड़ी नीक लागत है। अरे हमरी मैया हो, जवन साड़िया अपनी ताई लाए रहन, ओका बूढ़ा कहती है बिट्टी के दई दिया, अउर जवन बिट्टी के ताई लाए रहन, ओका कहती है तू लई लिया। अरे नाही नाही अम्मा, तू जान नाई पायो, ऊ वाली सड़िया ना हम अपनी ताई लाए है, ई गुलाब की सड़िया बिट्टी के ताई लाए है। नाही नाही दुलहिन, इहे ललकी सड़िया बिट्टी के दिया, अउर गुलाब की सड़िया तोहरे ऊपर ज्यादा जमी। लेकिन अम्मा, ऊ ललकी सड़िया हम अपनी ताई लाए है, ई गुलाबकी वाली बिट्टी के ताई लाए है। हाँ त का भवा, एका अपनी ताई लाए हो त बिट्टी के दई दिया, अउर गुलाबकी तू लई लिया, बाद में फिर खरीद लियो अपनी ताई लाल लाल। देखा बूढ़ा के, फट दे चीन्ह लिही कि महंगा साड़ी कवन बाटे अउर सस्ता साड़ी कवन बा। अउर वह महंगी वाली साड़ी अपने बिटिया के दिए चाहती है, लेकिन घबरायो जिन बूढ़ा, महंगी वाली साड़िया त हम दियब ना बिट्टी का। अरे नाही नाही अम्मा, जानत हयो, ऊ वाली साड़िया बहुत मोटी बाटे, अउर मोट साड़ी मोट मनई के ऊपर नाई नीक लागत। मोट मनई के ऊपर अम्मा पतरकी साड़ी अच्छी लागत है, त इहे गुलाबकी बिट्टी के दई दिया। लावा अम्मा, दिया वका हमका। अरे नाही पतोहिया, उहे ललकिन सड़िया हमरे बिटिया के ऊपर नीक लागे। वैसे देखा, पंचमिया के आए रही बिट्टी, तब ओका गुलाबी साड़ी देहे रहन है। अब अगर इहो दई दियब, तब ओकरे लगे दुइ ठो गुलाबी गुलाबी होई जाए। हे ला, ओका हमका देउ, अपने बिटियवा के देबै हम। देखा बुढ़िया के, अपने पसंद का साड़ी हम खरीद के लइके आने तनी महंगी, सोचन नवरातम में पहिरब, त ये बूढ़ा अपने बिटिया के दिए चाहती हैं। नाही अम्मा, ई गुलाब की सड़िया हम ना लेबै, उहे ललकी सड़िया हमका दिया। नाही नाही दुलहिन, ललकी सड़िया हमार बिट्टी ले, तू है गुलाब की पहिरा। नहकै हम सड़िया खरीद के लइके आयन बहिनी, और लइके अउबो किहन त नहकै हम बुढ़िया के देखावै लागेन। कल्ले में लइ जाके बक्सा में धइ लिहे होइत और निकार निकार पहिरित। अरे बहिनी, हमरे मतिया भ्रष्ट भई रही, जवन बुढ़िया के हम सड़िया देखाई दिहन, ना देखाई होई तब्बो, हाँ नाही तौ। हिया अम्मा, जनतिउ नाय तू, ऊ वाली सड़िया सस्ती बाटे, आ ई गुलाब की सड़िया महंगी बा अम्मा, त इहे वाली बिट्टी के दिया। नाय बिट्टी ई कहिहैं कि भौजी अपनी ताय महंगी वाली लेहे रही, आ हमरी ताय सहती वाली। अरे नाही दुलहिन, हमार बिटियवा कुछ न कहे। जानू दुलहिन, तू महंगिन वाली पहिरा, हमार बिटियवा सहतिन वाली पहिरे। अब दसा देखा बहिनी, ई बुढ़िया कौनो किहे मनतिन नाय बाटे। अब त ये माँ सड़िया दइके रहे अपने बिटिया का। देखा अम्मा, उ ललकी साड़ी हम अपने पसंद के ले है अपनी ताय, तब का हमें दइ दिया, आ इहे गुलाब की दइ दिया अपने बिटिया का, जानियो। अरे कैसन बात करत है पतोहिया, ई ललकी साड़िया हमरे बिटियवा के ऊपर नीक लागे, यही का हम दियब अपने बिटियवा का, तै वह गुलाब की पहिर। नाही अम्मा, हम गुलाब की ना लेब, हम ललकी लेब। नाही दुलहिन, हम ललकी अपने बिटिया के देब, तू गुलाब की पहिरा है। हम ना मानब अम्मा, हम ललकी लेबै, हम ललकी अपनी ताय लाही, हम ललकी लेबै। नाही रे दुलहिन, ये तै वह गुलाब की पहिर, एका हम अपने बिटिया के देबै। नाही अम्मा, हम ललकी लेबै। नाही तै वह गुलाब की पहिर, ललकी अपने बिटिया के देबै। ई बुढ़िया ऐसे ना मानी। अच्छा ठीक बा अम्मा, ना तू मानत यहाँ ना हम मानत है, त एक काम करा, अपने बेटवा के बुलाई लिया और उन्हीं से पूछ लिया कि गुलाब की साड़ी के ले। हाँ त ठीक बा, बुलाई लिया था, ये हमा कौन बड़ी बात बा। बेटउआ, ए बेटउआ। हाँ माई, का बा? काहे ताईं बलाई हो? ए भइया, दुलहिन दुइ ठू साड़ी लाए हैं बजरिया से, एक ठू अपनी ताईं, एक ठू बिट्टी के ताईं। त भइया तू ई बतावा कि कवन वाली बिट्टी के देवाई, कवन सड़िया अच्छी लागत बा तुमका? ए माई, उहै ललकी सड़िया दइ दे बिट्टी का, उहै जमत ब्या ज्यादा। लिया दुलहिन, अब भइया कहि दिहिन कि है ललकिन साड़ी बिट्टी के देवाए, अब त तोहरे संतोख होइगा। ये उछिन्नी गाड़ू अपने माइन के वारी रही है, कब्बो हमार वाली नाई किहे हैं। देखा जी, उ लाल वाली साड़ी हम अपनी ताईं लाए है, और गुलबकी वाली साड़ी बिट्टी के ताईं लाए है, त गुलबकी वाली साड़ी बिट्टी के दिए, ललकी हम लियब। त काव भवा तू अपनी ताईं लाई रही तब? जब माई कहत ब्या कि बिट्टी के देवाए, त देवाए बिट्टी का। लेकिन उ सड़िया हमें पसंद बा ना, उ हम अपनी ताईं लाए है, अपने पसंद के। त का करे हम बिट्टी के दे दी? हम उहे ललकिन साड़ी लियब, हम गुलबकी लियब ना, गुलबकी बिट्टी के दिए। ज्यादा अपने मन का ना करा, माई कहि दीस कि बिट्टी के ललकी साड़ी देवाए, त बिट्टिन का देवाई ललकी साड़ी, तै उहे गुलबकी पहिरू। ये घर मा माइन के चली बा अब तक, और माई जवन कहे उहे होए। और खुशी मना के इहे गुलबकी साड़ी ले लिया और जाके पहिरा, मुँह ना लटकावा। हाँ त दइ दिया ना, ललकी दइ दिया, गुलबकी दइ दिया, कुल लइ जाके दइ दिया वनही का, हमें ना चाहिए एक्को। ज्यादा झार ना देखावा, अब लइ लिया सड़िया, लइके जा, पहिरा। ए नहीं त। हाँ, हाँ, जौन माई कहिहैं उहे तू कहबा। ये घर मा कब्बो हमार चली बाटे, हमार केउ सुने वाला बाय? इतना बढ़िया अपने पसंद के साड़ी खरीद के लइके आन, तब दइ दिहिन उठाई के। वाह हमार झिनकू बेटवा, वाह, वाह। आज हमका विश्वास होइगा कि तू हमार असली औलाद हुआ। बड़ी आई रही ललकी साड़ी लिए, अब तो यह साड़ी हमरे बिटिया के जाए। हमेशा ये अपने माइन के पच्छ लइके चलत है, हमार तो ये घर मा कौनो बैलुआ ही नाहीं ना। अब कुछो न खरीद के लइके आउब, हाँ, कौनो भी सामानवा खरीद के लाई थी, तो ये बूढ़ा उठाए उठाए कुल अपने बिटिया के दइ दिया थीन। अइये, ये नहु खाली अपने माइन के बात ही मानत रहत है हरदम, हमार तो कब्बो बतिये नाहीं माने है। माई के फोन। हेलो, हाँ बिटिया, कैसन बाटिउ? काउ कैसन है? ये बैठ के रुआवत है, और कैसन बाटी? आय, रुआवती बाटिउ? काहे के रुआवती बाटिउ बिटिया? जानती है माई, गई रहन बाजारे, तो वहीं हमका एक ठो बहुत महंगी वाली साड़ी पसंद आइ गए, तो ओका हम खरीद लिहन अपनी ताईं, तो के हम एक ठो सहती वाली साड़ी खरीद लिहन। हम कहन कि तौने बूढ़ा की ना लागे कि अपनी ताईं खरीद लिहन, हमरे बिटिया के ताईं नाय खरीदिन। लेकिन माई जब घर लइके आयन सड़िया ना, तो वह हमरे वाली सड़िया बूढ़ा को पसंद आइ गए। वह हमार महंगी वाली सड़िया माई बूढ़ा लइके धइ लीन अपने बिटिया के ताईं, और वह सहती वाली सड़िया हमका दइ दीन। और ऊपर से जानत है माई, तोहरे दामाद जी जवन है, वनहु अपने माइन वाली करत है। जानत है माई काउ कहत रहे? कहत रहे है कि हमरे माई के बात ब्रह्मा के लकीर हुए, जवन वह कहि दइहैं उहै हुए। अरे बप्पा रे बप्पा, अरे मैया, बड़ा अन्याय बा हमरे बिटिया के साथे। सही कहत है माई, यही घर मा तो हमार कुछ बैलुआ ही नाहीं ना, सब वनही बूढ़ा के हिसाब से हुअत है। और तोहार दामाद जी तो हमार एकदम नाहीं कहा मानते माई, खाली अपने माइन के कहा मानत है। हाँ बिटिया, तोहार तो बड़ी गति हुअत बा, लागत बा दामाद जी का अपने बस मा कराइन का परे। बस मा? ए माई, आज तक ले जानत है, हम प्यार से, दुलार से, झगड़ा कइके, सब कुछ कइके आजमाइ चुकेन माई, तवन तो हमरे बस मा अउबे नाहीं किहिन। बस मा काव रे माई, टेम्पू मा तो अउबे नाहीं किहिन, और हम काव कही? ए बिटिया, अबही तू नाई देखे है अपने माई के दिमाग। तोहार माई अच्छे अच्छे के अपने बस मा केहे हईन। जानत है बिटिया, घिउ अगर सीधी अंगुरी से ना निकरे, तब अंगुरी टेढ़ करे के परत है। हम जानी थी बिटिया एक जने बाबा का, भौकाली बाबा, वही ऐसन जड़ी बूटी दिया थे ना बिटिया कि बड़ा से बड़ा हाथी भी बस मा आइ जात है, त इंसान कवन बड़ी बात हुए। ए बिटिया, एक काम करा, तू कौनो बहाना बनाई के हमरे लगे आवा। अब आवा, हम तुहका वनही भौकाली बाबा के लगे लइके चली। और वनही भौकाली बाबा से जड़ी लइ आवा जाए अपने सब, और दामाद जी का पियाई दिया जाए। और जानत है बिटिया, जड़ी पीते दामाद जी एकदम तोहरे बस मा होइ जइहैं। सही कहत है माई? हाँ बिटिया, बहुत जने कल्याण करे हैं भौकाली बाबा, तोहरो कल्याण होइ जाए। अरे माई, तही तो हमार कुल समस्या वही खतम कइ देहे। हे माई, फोनवा धर, हम झटपट तैयार होइके आवत हई, बूढ़ा से कौनो बहाना मार के। ठीक बा बिटिया, आवा फिर लइके चली हम तोहका भौकाली बाबा के लगे। आहा, चला बूढ़ा, खूब अपने बेटवा का अपने बस मा केहे रही ना। हाँ, अब हम अपने मुट्ठी में करे वाली है तोहरे बेटवा का। अब तो बूढ़ा के बेटवा हमरे अंगुरी पे नचिहैं, अंगुरी पे। ए, या यही वाली पे। नहीं, नहीं, यह पे। नहीं, नहीं, यह पे। हाँ, अब नचाउब इनके बेटवा का अपने अंगुरी पे, तब बूढ़ा के पता चले। खूब अपने बेटवा का अपने बस मा किहे हैं। हो बूढ़ा को, बूढ़ा को चूना लगाई दूंगी, बूढ़ा को। हो बूढ़ा को, बूढ़ा को चूना लगाई दूंगी, बूढ़ा को। सखी बूढ़ा हमार बाटी बड़ी होशियार, अपने बेटवा का बस में करे बाटी बूढ़ा का। सुना बूढ़ा हमार हमहू बाटी होशियार, तोहरे बेटवा का बस मा कराई लियाबई बूढ़ा के। सुना बूढ़ा हमार हमहू बाटी होशियार, तोहरे बेटवा का बस मा कराई लियाबई बूढ़ा के। हो बूढ़ा के चूना लगाई दियाबई बूढ़ा के। हे माई, अबहीं केतनी दूर बा भौकाली बाबा कुटियावा? अरे बस, बस बिटिया, बस, जान लिया, आधी दूरी आइ गयू, आधी दूरी और चले के बा। वाह, वही पहाड़िया पर रहत है भौकाली बा। हो, वाह, वही पहाड़िया पर जवन जंगलवा देखात बा ना, वही कुटी बनाए है बाबा। अच्छा माई, हाली हाली चल, जौने जल्दी जड़ी बूटी लइ ली और जल्दी घरे चली जाई। बूढ़ा से कहि के आए है कि जात है फेशियल करावे। हाँ, हाँ बिटिया, आवा, आवा, बस पहुँचइन वाली है। जानू बिटिया, बस एक दाईं खाली तू आपन समस्या भौकाली बाबा के सामने बताइ दिया। यह जान लिया, तोहार सारी समस्या जड़ से खतम कइ देइहैं भौकाली बाबा। सही में माई? और का बिटिया, बहुत मनई कल्याण करे हैं भौकाली बाबा। अरे माई, अगर भौकाली बाबा के किरपा से तोहार दामाद जी हमरे बस में होइ जइहैं, तब हम घिउ का लड्डू चढ़ाउब लाइ के भौकाली बाबा का। हाँ, हाँ बिटिया, विश्वास रखा, जरूर ठीक कइ देहैं भौकाली बाबा। कहो बाबा, 3-4 दिन से गोहनी नाई भई बा, गहकियवा आवत काहे नाई है? ये बच्चा, चिंता जिन करा, सीजन आइ गई बाटे। बस इहे जान लिया, 9 दिन के नवरातम मा अपने सबके साल भर के कमाई होइ जाए। सही कहत हा बाबा। और का बच्चा, अबहीं तू नवा नवा वझाई सिखत हा ना, यही के मारे अबहीं तुहका नॉलेज नाई ना। आज नवरातम का दूसरा दिन हुए, आज से गोहनी चालू होइ जाए। अरे हे बाबा, बाबा हो। हाँ, कहा बच्चा? ए बाबा हो, वाह देखा, हमें लागत दुई कस्टमर आवत हैं। देख्या बच्चा, कहन नाय कि आज नवरातम का दूसरा दिन हुए, आज से गोहनी चालू होइ जाए। अरे बाबा, आप तो एकदम अंतर्ध्यानी हैं। ए बच्चा, रेडी होइ जा, ध्यान लगाए के बैठ जा। ओके बाबा। ए बिटिया, बाबा के धाम पे पहुँच गयो और खूब अच्छे से अपन समस्या बताई दिहो। ठीक बा माई। बाबा जी की जय हो। अरे बच्चा, मैं तो चेला हूँ, बाबा जी उधर हैं। बाबा जी की जय हो। कल्याण हो बच्चा, बोलो क्या समस्या है? हे बाबा, हमार कौनो समस्या नाई ना, हम तो खाली आपका दर्शन करे आए हैं। समस्या तो हमरे बिटियावा के बाय। तो फिर तुम क्यों आई हो सामने? अपने बेटी को भेजो। जा बिटिया जा, बाबा बलावत हैं, जाए के अपन समस्या खूब अच्छे से बताई दिहु। बाबा जी की जय हो। कल्याण हो बच्चा। बताओ पुत्री, क्या समस्या है तुम्हारी? बाबा, हम बहुत परेशान हई, हमरे ऊपर बहुत विपद परी बा बाबा। अच्छा, क्या कष्ट है तुमको बेटा? ए बाबा, हमार मनसेधू हमार एक्कौ बात ही नाई मानत, खाली अपने माइन के बात ही मानत है। अच्छा, तो ये समस्या है? हाँ बाबा, हम बहुत दुखी हई बाबा, यही बाती से हम बहुत परेशान हई। हमार हमरे घर मा कौनो वैल्यू बाय नाय बाबा। हमार सास जेतना कहत हिन, वतने हमार मनसेधू करत है, वसे ज्यादा कइ नाय सकते। हम चाहे नकुना रगड़ी डाई, लेकिन हमार बात ही न मनिहैं। मनिहैं त मनिहैं, खाली अपने माइन के बात ही मनिहैं। बाबा, हमें बड़ा कष्ट बाटे, बहुत परेशान हई बाबा हम यही बाती से। तो बच्चा, तुम क्या चाहती हो? हम? हे बाबा, हम तो यही चाहत हई बाबा ना कि कौनो ऐसन चक्कर चलावा, ऐसन बुद्धि घुमावा हमरे मनसेधू के कि जतने हम कही वतने हमार मनसेधू करें। अच्छा, तो अपने पति को अपने इशारे पे नचाना चाहती हो? करेक्ट बाबा जी, करेक्ट, बहुतै सही बूझे हैं। बस बाबा जी, हम यही चाहते हैं कि हमारा मर्द हमरे कंट्रोल में होइ जाए। हो जाएगा बच्चा, हो जाएगा। हाँ, होइ जइहैं बाबा? बिल्कुल हो जाएंगे। अरे बच्चा, हमारे पास ऐसी जड़ी बूटी है ना कि उसको पिलाने से आपके पति देव एकदम आपके बस में हो जाएंगे। आप कहेंगी बैठ जाओ तो बैठ जाएंगे, आप बोलोगी उठ जाओ तो उठ जाएंगे। मने जो भी काम आप बोलोगी उतना ही करेंगे, आपके खिलाफ कभी जाएंगे नहीं। अरे बस बाबा बस, इहे तो हम चाहत हई। बाबा, जल्दी से हमें उ जड़ी बूटी दइ दिया और लइ जाए के हम अपने पति के पियाई दी, और तौने हमार पति एकदम हमरे बस मा होइ जाए। ठीक है बच्चा, हम आपको जड़ी बूटी दे रहे हैं, ले जाके अपने पति को पिला दो, तुम्हारी सारी समस्या समाप्त हो जाएगी। ओम काली काली महाकाली, इंद्र की बेटी ब्रह्मा की साली, उठ बैठी पीपल की डाली, दोनों हाथ बजावे ताली, जहाँ जाए वज्र की ताली, उड़ा न जाए दुश्मन खाली, दुआई का बार रख्या कानी नानी हो गई बाबा, अरे बराबर दुआई वीर महासान की। ओम काली काली महाकाली, इंद्र की बेटी ब्रह्मा की साली, उठ जाए पीपल की डाली, दोनों हाथ बजावे ताली, जहाँ जाए वज्र की थाली, वहाँ न आवे दुश्मन हाली। दुहाई का मार कुता मथाना न योगिनी की, ब्रह्मा महादेव गौरी पार्वती की, दुहाई वीर मसान की। हाँ काली का महाकाली किलकिले का फट स्वाहा, ऐं ह्रीं श्रीं क्लीं कालिंगे कली ही ही हायम फुर्स। ह्रीं काली महाकाली किलकिले फट स्वाहा, ऐं ह्रीं श्रीं क्लीं कालिके क्ली ही श्री ही हे फुट। ओम ही ही हूँ हूँ क्रीं क्रीं दक्षिणे काली क्री क्री हूँ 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 ही ही टुट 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 फुट। लो बच्चा, ये हमारी सिद्ध की हुई बूटी है, इसे ले जाकर अपने पति को पिला देना और तुम्हारा पति एकदम से तुम्हारे बस में हो जाएगा। तो बाबा हमार कहा माने लगिहैं, जवन जवन हम कहब तवन तवन करिहैं? अरे बच्चा, यही समझ लो ना कि तुम्हारा पति तुम्हारा गुलाम हो जाएगा, गुलाम। जितना तुम बोलोगी उतना ही करेगा। जय हो बाबा जी, बाबा जी जय हो। तथास्तु। देखियो बिटिया, कहत रहे तुसे ना कि बाबा जी तुरंत तोहरे समस्या के समाधान कइ देइहैं। हाँ माई, जल्दी चला घरे, अब जल्दी से दवाई पियाई के उनका अपने बस मा करी। हाँ बिटिया, चला। अरे, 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 कहाँ जा रही हो तुम लोग? अरे बाबा जी, दवाइया पियाउब अपने हसबैंड का, तबे तो हमरे बस मा होइहैं। तो लइ जात है ये दवाइया पियावे उनका। अरे तो काली मैया को दान दक्षिणा तो देती जाओ। दान दक्षिणा? तो बाबा, हियाँ दान दक्षिणा लागत है? और क्या बच्चा, ऐसे थोड़ी ना काली मैया प्रसन्न होती हैं। दक्षिणा जब तक नहीं चढ़ाओगी ना, तब तक ये जड़ी बूटी असर नहीं करेगी। अच्छा, ई बात बा बाबा। हाँ बच्चा, काली मैया को दक्षिणा चढ़ाओ। बाबा, हमरे सब कहन जंगल में जात हई तो पैसा वैसा का लइके चली, एक मारे पैसा वैसा ना लइके आयन। चलो ठीक है, पैसा नहीं लाई है तो कोई बात नहीं, चलो फोन पे करो। करो, करो फोन पे, स्कैनर है इसमें। हाँ, हाँ, बाबा करत है। पेटीएम पर 500 रुपए प्राप्त हुए। लिया बाबा, होई गवा। ठीक है, अब जाओ। अरे माई, तै काहे मुँह बनाए है? 500 रुपया गवा त गवा, कम से कम हमार पति देव हमरे बस मा त होई जइहैं। अगर बाबा हजारों रुपया मांगे होते ना, तो हम हजारों रुपया दे दीत अपने पति के बस मा करे के ताईं। अच्छा ये माई, ई लड़किया का करे बैठी बा बाबा के लगा? पता नाहीं बिट्टी, हमहू नाहीं जान पावत है। चली बाबा से पूछा जा। बाबा जी, ए बाबा जी। हाँ, बोलो बच्चा। एक बात हमरे नाहीं समझ में आई बाबा, ये का करे ताईं बैठी है इन्हें? अरे बच्चा, जानती हो, इसको बहुत बड़ा परेत धर लिया था, इसीलिए इसको हम अपने बस में करके यहाँ बैठाए हैं। अच्छा, बाबा जी की जय हो, जय हो बाबा जी की। का रे माई, जब इतना बड़ा परेत बाबा अपने बस मा कइ लिहिन, तब हमार पति कैसे न हमरे बस मा होइहैं? चल माई, चल, चल जल्दी जड़ी बूटी पियाई वनका। अरे, अब का मुँह बनाए बैठी है, अब अखिया खोला, गइन वनके सब जनी। दुइ चार कस्टमर और आइ जाए बाबा, तब तो होइ जाए तगड़ी कमाई। चिंता जिन करा बच्चा, नवरातम लाग गवा बा, अब अइहैं कस्टमर धड़धड़ाए के, तब तो बाबा धंधा तगड़ा चली जाए। एक, दो, तीन, चार, पाँच। अब तो बहिनी, यही घर पे हमार शासन चले। खाली बहुकाली बाबा वाली जड़ी बूटी काम कई जाए बस। चली बहिनी, पियाई जल्दी जल्दी जड़ी बूटी अपने हसबैंड का। ए जी, सुना ना। कहा, का कहती हा? ई कहत हई ना, काम करत करत थक गवा होबा। तोहरी ताईं बढ़िया स्पेशल बादाम वाला मलाई मार के दूध लाए हई। लिया पी लिया एका, एनर्जी आइ जाए तिनची शरीरिया में। अच्छा ठीक बा, लावा पी ली। अब तो हमार सब मनोकामना पूरी होए वाली बा। जय हो भौकाली बाबा की जय हो। देखी तो पीन पूरा दुधवा कि नाय। का भा, पिया नाय दुधवा का कुल? अरे पी त लिहन, देखत नाय हो पूरा गिलासवा खाली बा। अरे बहिनी, दुधवा तो कुल पी लिहिन, असर नाय भवा का? अरे, अरे मलकिनिया, ये हमार मुड़वा काहे नाचे ला गन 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 गन? अरे बहिनी, एकरे माने जड़ी बूटिया का असर होए लाग का? अरे बहिनी, का बताई, हमरे खुशी तो ठिकाने ना एकदम। अरे का भा? मूड़ घूमत बा? का भवा हो? मुड़वा नाचैला का? अरे नाही, नाही मलकिन, दूधवा पियन त वैसे का जनी कैसे मुड़वा झनझनात रहा, लेकिन अब ठीक होइगा। वाह, बहुत मजेदार दूध रहा, एकदम मजा आइ गए। दवाई पियाए के बाद मा जवन भी बात प्रेम से तू कह देबू बच्चा, सब तोहार पति मान जइहैं। अरे का सोचत हऊ, लिया पकड़ा गिलसवा। ए जी, एक ठो बात कही? हाँ, हाँ, कहा, एमा पूछे वाली कवन बात बा? ए जी, हमका उ ललकी साड़ी चाही। ई है एतनी बात? अरे, ते हमा कौन बड़ी बात बा? हम यही लागे मंगाई दिया था माई से। अरे बहिनी, भौकाली बाबा के दवैया तो बहुत तगड़े म असर किहिस। अम्मा, ए अम्मा। का बा भैया? का बा? केथू ताई बलाया भैया? ए माई, जौन ललकी सड़िया रही ना, ओका इनका दई दे। सड़िया दई दी? काहे भैया? अरे माई, हम कहत हई ना दई दिया, तो दई दिया। नाही, ओका हम ना देबै, ओका हम अपनी बिट्टी के ताई पसंद कई के धरे हई। मतलब हम कहत हई दई दिया, तो ना दई पावती है, हमसे जबान लड़ावती है तू। वाह रे भौकाली बाबा, कमाल कई दिहा, कमाल। जवन काम हम एतना साल में ना कई पाए, ओका एक मिनट में कई दिहा। वाह रे जड़ी बूटी महारानी की वाह वाह। आज पहली बार हमरे करेजा में ठंडक पहुंची बाय। ये घर मा हम कमात हई ना, तो हम जैसन कहब, हमरे हिसाब से होए ना सब काम, कि तू अपने मन के करबू? जा लेके आवा दिया। इया। हना लिया, हना लिया, ले जा पहिरा, अपनी बिटिया के ताई ना हमहिन काफी है। अरे वाह, हमार ललकी साड़ी। अब त हमार काम होइगा, अब चली निकली हियाँ से। भौकाली बाबा के जड़ी बुटिया बहुत तगड़े में काम करे बा बहिनी। हाँ? काव करत हई हो? तुहे देखात ना, ना झाड़ू लगावत हई। एक तो हियाँ करिहावे तनी जोर पिराती बाटे, ऊपर से पूछे आए हैं, का करत हई? काव कहियो? करिहाव पिराती बा तोहार? हाँ, बहुत जोर। इहे जान लिया, नीक के निहुरी ना पावत हई। अच्छा ठीक बा, रुका। अम्मा, ए अम्मा। का बा? ए अम्मा, तनी झाड़ू लगाई लिया तो। हम झाड़ू लगाई? मने अब हमारी है दिन आई गवा बाटे कि चलिए हम घर मा झाड़ू पोछा लगाई? अरे माई, इनके करिहाव पिराती बा, इनके कमर में बहुत दर्द हुअत बा, यही के मारे कहत हई झाड़ुआ लगाई लिया। अच्छा, कमर में दर्द बा कि बहाना करती है काम करे की? मने एक दाईं कहे तोहरे ना समझ में आवत बा का? हाँ? उ बेचारी काम करत थाकी जाए और तू बे बू। हमरे मेहरारू के जान के कौनो कीमत ही नाई बाय का? एकदम नौकरानी बने के धई लेहे हयू, नौकरानी होई गई बाऊ का? मने का चाहत यहा तू? का चाहत यहा? यह चाहत यहा कि हमार मेहरारू खड़ी खट के मरी जाए यही घरे में? आज से हम कह दिया थई, जवन हम कहब उहे बात मानी जाए। इसे घर का काम करबू। चला चुपचाप झाड़ू उठावा और काम करा। हे, चला तू उठा, उठा, हियाँ से जा, भागा, जा तू आराम करा, जा, सारा काम करी। हाय रे मेरी कमर, हाय रे मेरी कमर। लखत का बाटू, सारा काम खतम करा झट से। कवन जादू कई दिहिस ई डैनिया, हमरे बेटउआ के अपने बस में कई लिहिस। देखत है ऐसे थी, यही अपने मेहरिन वाला सारी बात मानत बाई। जवन जवन एक मेहरारू कहत है, उहे उहे ई करत बाई। चली बहिनी, कई डराई कुल कमावा हाली हाली। हेलो, हाँ मम्मी। अरे मम्मी, आज त कमाल होई गवा, कमाल। हाँ बिटिया, भौकाली बाबा वाली दवैया काम कई दिहिस का? हाँ माई, एकदम बहुत तगड़े म असर किहे बा। जानत हयू माई, आज त एकदम कमाल होई गा, कमाल। हे माई, जानत हयू, तोहार दामाद जी कहिन आज अपने माई से कि घर का सारा काम आज के बाद तू ही करबू और हमार मेहरारू आराम करे। और हे माई, जानत हयू, हमार ललकी वाली सड़ियो देवाई दिहिन वापस। हाँ, देखियो बिटिया, देखियो भौकाली बाबा के कमाल। हाँ मम्मी, मान गएन हम भौकाली बाबा के किरपा। लेकिन हे मम्मी, भौकाली बाबा की किरपा के बारे में ना केहू के पता ना चले के चाही। अरे नाही नाही बिटिया, भौकाली बाबा के तो हम एकदम सीक्रेट चेली हई, हम केहू से ना बताउब। अच्छा ठीक बा मम्मी, अब रखत हई फोनवा, आज बहुत खुश हई। भौकाली बाबा तो हमार जिंदगी बदल दीन मम्मी, जिंदगी। चला ठीक बा बिटिया, फिर रखा। अरे कैसन बाटी हो बड़की जीजी, हाल चाल सब ठीक बा ना? का हाल चाल ठीक बा बहिनी, यह घर का सारा काम कई के बहिन निकरत हई। घर के काम कइके निकरत हउ? काहे दीदी, पतोहिया कहाँ गए? का कही हो ललका बहिनी, ई सब अपने बेटउआ के जाति हमें करे के पड़त बा। काहे दीदी, का भा तोहरे बेटउआ क? ए बहिनी, पता नाई का होइ गा बा हमरे बेटउआ का, अपने मेहररुआ क एक्कौ कमवा करइन नाई दियत बा, त सारा कमवा हमहिन का करे के पड़त है। ई हमार पतोहिया का जानी कवन जादू टोना कइ देहे बा बहिनी, कि बेटउआ हमार खाली वही क बतिया मानत है, हमार बतिया त मनबई नाई करत। अच्छा, ई बात बा जिज्जी? हाँ बहिनी, यही ताई हम बहुत परेशान है। ए जिज्जी, तू ज्यादा परेशान जिन हुआ, हम एक जने भौकाली बाबा के जानी थी, बहुत बढ़िया बाबा अहैं। अइसन जड़ी बूटी देइहैं ना जिज्जी कि तोहार बेटउआ एकदम सुधरि जाए, जेतना तू कहबू ओतना ही सुने। फुरै हो ललका बहिनी, सही कहती है? हाँ जिज्जी, सही कहत है, हम बहुत दिन से वही बाबा के जानी। अरे ललका बहिनी, बहुत जल्दी हमका लइके चला भौकाली बाबा के लगे। ठीक बा जिज्जी, चला। कस्टमर आ रहा है बाबा, अपनी अपनी पोजीशन में हो जाओ। भौकाली बाबा की जय हो। बोलो बच्चा, क्या समस्या है तुम्हारी? बाबा, हमरे कौनो समस्या नाई ना, हमरे पड़ोसिन के समस्या बाटे। जिज्जी, अपन समस्या बतावा। हे बाबा, हम बहुत कष्ट में हई, बहुत दुख में हई बाबा। हमार बेटवा एक्कौ बात ही हमार नाई मानत, सब हमरे पतोहिए के बतिया मानत है, सारा काम हमहिन से करावत है और पतोहिए के हमरे कुछ नाई करे दियत, खाली मेहररुआ के बात ही मानत है बाबा। कल एक माँ बेटी आई थी तो लड़की का पति उसकी बात नहीं मान रहा था, और आज माँ आई है, इनका बेटा नहीं इनका कहा मानता है। लेकिन चिंता मत करो बच्चा, भौकाली बाबा के पास ना हर समस्या का समाधान है। ओम ह्रीं ह्रीं क्लीं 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 बिच्छी बिच्छी। लो बच्चा, ये जड़ी बूटी ले जाके अपने बेटे को पिला दो, तुम्हारा बेटा तुम्हारा ही कहना मानेगा और किसी की बात नहीं सुनेगा। जय हो भौकाली बाबा की जय हो। चला ललका बहिनी, जल्दी चली घरे और तुरंत अपने बेटवा के जड़ी बूटी पियाई, तौने हमार बेटा हमरे बस में होइ जाए। बहुत आराम कइ लिहिन हमार बहू रानी। हाँ। अरे अरे, कहाँ जा रही हैं? अरे बाबा, जड़ी बूटिया दइ दिहा, अब जात हई अपने घरे। अरे, काली माँ ऐसे थोड़ी ना प्रसन्न होती हैं, पहले दक्षिणा चढ़ाओ तब काली माँ प्रसन्न होंगी। ये जड़ी बूटी भी बिना दक्षिणा की। अच्छा, ई बात बा। अच्छा, तो लिया बाबा, लिया दक्षिणा। अपने बेटवा के बस में करे ताई हम 5000 दे सकी थी। लो बाबा, आज तो तगड़ा माल हाथ लगा है। हाँ बच्चा, नवरातम भर ना चांदी ही चांदी है अपनी। भैया, ए भैया, गर्मी मा से आवत है, थकी गवा होबा। लिया तोहरी ताई शरबत बनाइ के लाई ही, पी लिया। हाँ, लाओ माई, पियासू बहुत जोर लाग रही, लाओ पी ली, लाओ। कुल पी लिहा भैया? हाँ माई, सब पी लिहन। देख, पूरा गिलास खाली होइगा। अरे पकड़ो, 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 भाग रहा है, पकड़ो, पकड़ो। मेरी बंदूक लाओ, बंदूक लाओ, मैं मार दूंगा उसको। ये अरे कहाँ गया, कहाँ गया? छुप गया, छुप गया। वो भाग रहा है, वो भाग रहा है। पकड़ो, पकड़ो, भाग ना जाए, पकड़ो, पकड़ो, भाग ना जाए। अरे मोरी मैया, ई का होइगा हमरे बेटउआ का बहिनी, जड़ी बूटिया पियौते? पतोहिया, ए पतोहिया। का अम्मा? अरे पतोहिया, हे देख, ई का होइगा भैया का? ई तो जैसे पगलाए अस गा। मारो, मारो उसको, मारो, मारो, बच के जाने ना पाए। पकड़ो, पकड़ो, पकड़ो। अरे पकड़ो, पकड़ो, पकड़ो। अरे मेरी बंदूक कहाँ गई? अरे अम्मा, ई का होइगा इनका? अरे जीजी, का भा? ए ललका बहिनी, भौकाली बाबा के दवाइया पियौते का जानी का होइगा हमरे बेटउआ का। ए जीजी, कौनो गड़बड़ सड़बड़ तो ना होइ गई? लइके चला अपने बेटउआ का जल्दी भौकाली बाबा के लगे, वनही ठीक करिहैं। हाँ, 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 ललका बहिनी, सही कहत है। पतोहिया, भैया के लइके चल, चल जल्दी भौकाली बाबा के लगे। भौकाली बाबा? यही सब कैसे जाना थी भौकाली बाबा का? अरे पतोहिया, का सोचत है? चल जल्दी लइके। हाँ, अम्मा, हाँ। बाबा, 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 बहुत गजब होइगा। क्या हुआ बच्चा? ए बाबा, आप जौन जड़ी बूटिया देहे रहिन, वका पियौते त हमार बेटउआ एकदम जैसे पगलाई गवा। पकड़ो, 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 मारो, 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 मारो। अरे मेरी बंदूक कहाँ गई? उड़ा दो, उड़ा दो सालों को। पकड़ो, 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 मारो, मारो, मारो। हे बाबा, लागत बाटे अफीमिया का डबल डोज होइ गए, यही के मारे अफीमिया रिएक्शन कइ देहे बा। सही कहत हा चेला, मेहररुआ लइ जाए के पियाइ दिहिस और महतरियो लइ जाए के पियाइ दिहिस, डबल डोज होइगा, तबई पगलाई गवा। अफीम? अरे ये अम्मा, का पतोहिया? ए अम्मा, ये बाबा कौनो बूटी ऊटी नाई देहे रहे, अफीम देहे रहे, अफीम। हे अम्मा, यह जड़ी बूटिया हमहू लइ जाके पियाए रहे इनका 2 दिन पहिले, अब आज तू पियाए दिहिउ। अउ जड़ी बूटी नाई रही अम्मा, अफीम रही, अफीम, तब ये पगलाए गवा यहाँ। ये बापा रे बापा, एकरे माने एन्हन बाबा नाई ढोंगी हुए। हाँ अम्मा, सही कहियो। ए पतोहिया, चल एन्हन का ऐसा कई मारा जाए, ऐसा कई मारा जाए कि दोबारा केहू को ओझाई करे लायक रही न जाए। सही कहत है अम्मा, चला इनके सबके हड्डी गोड्डी आज तोड़ दिया जाए। नाई अपने सबकी खान पता नाई केतना जने क उल्लू बनई है। मारो, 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 भागो, भागने न पाए, भागने न पाए। अरे अम्मा ललऊ, गजब तोहार हालत होई गई, हम जानत होई तो पियबे न किहे होई। ए अम्मा, इनका तो ले चला जाए डॉक्टर, ये ठीक होइ जइहैं। पहिले इनके सबका इलाज। अरे, क्या हुआ बच्चा? ए बाबा, दक्षिणवा न लेबा? आए है दक्षिणा दिए। हाँ, हाँ बच्चा, लाओ, लाओ, फिर दक्षिणा दो। लिया दक्षिणा, लिया। तू लिया बाबा, तू लिया दक्षिणा। ये तो अबहीं पउबे नाई किहिन। रुकी रहा, एनहू दे दी, काहे से एनहू यही शामिल है। लिया डाइनिया, लिया, तू लिया दक्षिणा। गलत मनन के साथे गलत काम में साझेदार बनी है। अरे चला, भागा, भागा, नाई जियरा बचिया ना। अरे बाबा, बचावा हो। देखी बहनी लापरवाही के नतीजा, यैसे तोहरे सब जनी ना फंसी जाए जैसे हमरे सब फंसी गए हैं। जौन हमें बतावे के रहा बहनी बताए दिहन, बाकी आप सब जनी तो खुदे समझदार है। वीडियो नीक लाग होए भैया बहनी लोग तो वीडियो का लाइक कर दिया जाए और चैनल का सब्सक्राइब कर लिया जाए और प्यारा प्यारा कमेंट लिखक जिन भुलावत जाए। चला भैया बहनी लोग, आप सब वीडियो देखें और हमरे सबन के कुटाई कर दी तिनची बढ़िया से। हाँ?